तो हमका मार के दिखाओ। काहे ना मारी? काहे ना मारी? अरे बहुत हरहाट यार भाई, मारी नहीं तो का। अरे हमका का मारी? आओ मार, मार तो। ले। अरे बाप रे। अरे, पूरा इतना मेड़ काट डालत है। ये जब से सार ट्रैक्टर चल गया, तब से जही नहीं उहे देखत है, मेड़ई पूरा काट डालत है हमार। हमार लोग के जमाना रहन, हरे बरदा से जब जोतत रहे हैं, तब पूरा मोट मोट मेड़ रहन, जे चाहे जे बोला बैठक ढनगत जाए। अब देखत है पूरा मेड़ काट डालत है, दौड़ऊ जे जाए तो तबो गिर जाए। डबल डबल बरदा चलत रहेन हमारे यहाँ। कबे था तोहन का दाँत निपोरत हा? कहाँ दाँत निपोरत ही दादा? तो देखत है दाँत निपोरत चला आवत हा। का तोहरे डर के मारा हंसबो ना करी का? हमरे सामने दाँत ना निपोरा कर, हम बताइ देते तोहका लोग के। काहे? काहे का हमरे सामने अगर दाँत निपोरबा तो हम यही लाठी तोहरे मुँह चाप दे मुँहना में। आज के बाद हमरे मेड़े गया तो नौ में लेके टांग तोड़ डालब ससुर है। का मेड़े पर से नहीं, का तोहरे मुड़े पर से जाबे का? ज्यादा बकैती करबो तो यही लाठी से लटकावे लागब। बड़ा गजड़हा है बुढ़वा साहब। ए, रुक, रुक, गजड़ा के का बोले? हियाँ आओ सारे, हियाँ आओ। ई लाठी से फैकारी मार, बाल लोग के टंगरी टूट जाई। आज के बाद जे हमरे मेड़े पाए, ओकर सारी इज्जत उतार लेवे सारन के। अरे, हमार झकरवा के काटत है, चली थी ओकर दुई लाठी बढ़िया आई थी तो बताई। कस बे, कौन झकर काटत है? आवत है ससुर, आवत है, बताई तोहका लोग के, आवत है। झाकर काटत काटत देखत ही हाथ गोड़ एकदम ऐसे होइ गया। अब इतना हम मेहनत करते ही, हमसे झाकर कटा दिया सवेरे से, संझा की अब हम कहते दी पैसा, जाओ लिया फिर अब मुर्गा संझा के बनाए, मुर्गा खा भाई, जाने हो? मुर्गा नहीं, लीलगाय बनाई दे, खाई ले। काहे? इतना मेहनत करा दिया, मुर्गा नहीं खिया जाओ दिया। काहे खियाई? मेहनत करबा तबे अच्छा अच्छा बनाए खियाओ, ऐसे ना खियाओ, ठीक है? अब कम मेहनत करते ही झाकर काटा दे देबा। हाँ चला, बहुत अच्छा वाला चीज बना के खियाओ, चला। ज्यादा न बोलबो तो हम कट इतने बड़ा है लीलगाय, वही खियाओ। तो ज्यादा बोलबो तो हम कटबो न करब फिर। न कटबा, ही गिराए कचरा ही लागब, अब बताई देत है कायदे से, चुप्पे चाप काटे है, बताई देत है, नहीं झकरे में लोथार लोथार भाई गिराओ। तू हर दा हमेशा तोरे गुस्सा चढ़ी रहा था। सुबेरन से कही गया लिया तो कुल्हरी हम यहाँ जूझत ही, अब गिरा कचरे में कहत यहाँ आई। अब ज्यादा बोला जो चुप्पे चाप काटे। या एक ही कट गया है, या एक कहाँ कटा है? वो ऐसे ऐसे दिखावत है बस। काटा है का, लेके जा, हम दूसर पेड़ काटा दे रख के आवा जा। हाँ, काटा। ले जाएगा, जा। ये राख ले जा। ये राख ले जा। हिची नहीं पावत है, कहाँ से ले जाए? तू नहीं ले जाए पावत है। तू कटबू, वहीं काट लेबू तू। ना काटा, चला पहुँचाए के आवा तब काटे। कब पहुँचवा मैं? खाना खाबा त ढेर के। पकड़ आई। यहीं जा। अरे काटा गड़िया, अरे बाप रे। ओ, काटा गड़िया। चप्पल पहन के आ गए, वहाँ आ जा। चप्पलवा में साए यहाँ का जो पहन ली चप्पल। अरे बाप रे, काटा गड़िया ना तोहरे चक्कर में माटी दिया नु धके में कचरा ही लागा भी तोहका। हम का करी काटा गड़िया था? तजोर गड़िया, अरे बाप रे, चल के तुरंते चप्पल रहो जब बेसाया बताई देत हई। जब चल तोहरे बस के कुछ ना दे, कुछ कही ना पाबू तू। क्या आप पकड़ा घर बाबा? ओ, काटा गड़ा है, तोहका त इहे लगी रात घेरावा। ठीक है, देखिए नहीं पावत यार। कब, के कहे तोहन के झांगर काटे क्या? का यार दादा मारा था? पूरा हमरे खेत के झांगर काट लइ जाता है। ठंडी बरे हम रखे रहे कि बारब तापब आपन। ए बुढ़वा, ज्यादा ना बोल्या, काहे मारत है यार? हमार झांकर काटत जात नाही। काटत तो का करबे? काहे मारत जा? ए बुढ़वा, तोरे बाप के काई? तो हमरे बाप के तो कटबे तैया। काहे ना काटब? कटी है। तू का हुआ कोनौटे खड़ा होके क्या करता है? का करी हम? मनसेधुआ, मनसेधुआ नहीं लड़ पउते हैं। ई का मेहरा साल लड़िया? आओ हमसे, आओ, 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 लड़। देख, देख, फिर लड़। ए बुढ़वा, पीछे चल, पीछे चल। काहे चिल्लाता है यार? ज्यादा बोलबो ना करे, बताई देत है, नहीं गिरा के चरबो लगा। झांकरो हमार काटत गया, उल्टा चिल्लाते हुआ हमरे ऊपर। तोरे बाप के काटा भैया, चला काटा। चलाओ भाई, चली कहा दे, नहीं मारी साल लाठी लिए। काहे मारी है, तू काटा ना चला। अरे कैसे कटबू? हमरा सामने हमारे झांकर कटबू तू लोग, हाँ? अरे बाप रे, देखा था, काहे चिल्लाता है? का हमार झांकर काटत तेरी बुढ़वा की चिल्लाबो न करे, बताई देत है। काहे ना चिल्लाई, एका बताओ पहले। चुप रहा। चुप रहा यार दादा, मेरा मुँह लागा तू चुप रहा ना, तो मैं लठियउबे करब तोहका हम। अरे बुढ़वा, काहे मरबा? हमको हम खुदे मारे जानी थे, ठीक? तो हमका मार के दिखाओ। काहे ना मारी? काहे ना मारी? अरे बहुत हरहाट यार भाई, मारी नहीं तोहका। अरे हमका का मारी? आओ मार, मार। ले। अरे बाप रे। मार। और ले बा। पैसा और ले बा। रहे। तो कहा था यार काका को यार, अब मुझे जी लगा। ए, चल दूरी हट, पहले दूरी हट, पहले। काहे दूरी हटी? अरे दूरी हट। और बे, आवा। ना, अरे हम मेहरारू के ऊपर हाथ नहीं उठावे चाहते, दूरी हट, हट के बात कर, चल। हाँ, चला। हाँ, चले जा, जा, एक फेर ये काहे चली जाई? बतावा, काहे जाई? तब केर मेहरारू ना देखब कि तू मेहरारू हो। हम खुदे लाठी से बड़ियावे लागब तो हम खुदे ना देखब, हम गिरा के कचराई लागब, बतावा। हमका मरबे? हाँ, मार मारा, मार। मारा। चल। ए, यार, तो मेहरारू बताए, मैं एकदम से मर कहीं नहीं आई का यार? तो मारब क्या जाए था? यार, पता नहीं हमका कई दाई मार चुकी, तोका दुइया दाई मारे बाबा, चला जा। अब किरित कम मारे, अब किरित पिछवाड़ा अगवाड़ा सब लाल कइ दी। झांकर ओकरा चली, भाग चली, नहीं बुढ़वा झगड़े करी। जा, जा, जा। काहे जाई? चिल्लाबो न करे ना, फिर मार। चली जा। काहे चली जाई? अब के फिर मार, बताई देत है कायदे से। अब हमका तो मेहरारू है मारे है ना। चल ठीक है, आओ ते हमरे दुआरे का आओ, तो का, दो तीन लाठी आज मार। हाँ, जा, जा, देख लेबे, जा। काट, ते काट, आओ हमरे दुआरे, हम चलते हैं, बैठा था, आओ। देख लेबे। चली? जा काटा। अब हम ना काटब, एक लाठी मारे, पिरा गवा। काहे ना काटबा? जा काटा। फिर आई दो तीन लाठी मारे। ओनहन की तरीका तो हूँ मारा बाबा ही, बताई देत है। काहे ना काटबा? ले, ले, ले। जा, अपन काट, हम ना काटब, जा। हाँ। जाता ना तो हम अकेले खुदे काट लेब।